ए। हाँ, बोलो। हम एक चीज कहा चाहित है। बोलो, बताइयो, तब तो हम जान पाइबे। भाई, आए कहा थी, एक चीज कहा चाहित है। हम तोरे डर के मारे नाहीं कह पाइत है। बताओ, बताओ। बोलो। कि अब कहबे तो तू रिसियाए लगिहो। नाही, रिसियाबे ना, रिसियाबे ना, बताओ। 40 साल बीत गया। ऐसे खाली देखत देखत, आशा देखत देखत 40 साल बीत गया। और अपने दिल मा हम, जीव मा अपने हम दुख ऐसे समेटे सब बटोरे बैठी हैं। तब का कह सकत बहुत दुखी रही थे, का करती? जो ऊपर वाले के हाथ में है तो का कह सकत हम सब? तो काहे नाहीं कह सकित है? बताओ, फोन करो। देखे तो सब तमाम झरावे फुकावे जात ही यार बाहर। झरावे फुकावे तुहूँ विश्वास किया बैठी हो। ऊपर वाले पे विश्वास करो, ये झरावे फुकावे में विश्वास करो। भगवान पर भरोसा करो, झरावे फुकावे में ना भरोसा करो। रुपया सब उड़ाए दिया हो, सब खर्च हो जाई, फिर कोनो फायदा ना पाई हो उन ओर से। तो का करी? और भगवान के गुण गाओ, भगवान का नाम लो, जौन करना हो, जो उन्हें करिहैं। तो सब जाने। हमरे तोरे के कुछ नहीं का करी, 40 साल ऐसे देखते देखत तो बीत ही गवा। 40 साल बीते चाहे 50 साल, जौन करम मा लिखा हो तो मिली। अब उससे ज्यादा कहाँ अब तू ही हमें रोक, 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 जे बाजी देखो, हम गोड़ निकारा चाहित है घर से कि हम चली जाई, कहूँ देखाए सुनाए आई। तई बाजी पर तू ही हमें रोक देतो, पट्ट से टोक देहो कि ना जाओ। तो हम का बताई दी? हम सुनी था यहाँ कि झूठे झाड़ फूँका था, तो हम का बताई दी? कोई कहता हम के झाड़ा तो हमारा नहीं फायदा हो, कोई कहता हम नहीं गया, तो खाली हम यहाँ जानी थी रुपया खाली ठूंसा था और तुम कुछ बताओ है नहीं, तो हम का कही रही? तो एक बाजी हम चली जाई तो का हो जाए? तो ठीक है, तुम्हारी इच्छा हो जौन करो तुम, हम का बताई दी? और हमें जौन कहा तो हम कही था हम। पागल, तुझसे हम यह एक बात कहा चाहित हम, हजार चक्कर कह गए हम कि दोसर बियाह कइ लेई हम, और तुम 72 चक्कर कह चुकन, बहुत चक्कर कहे हम तुझसे, लेकिन तू नाहीं माना तैयार हो तो हम करी तो नहीं है। नहीं कहे तुहूँ रहती हो, बियाह कइ लेता और वहू रहत, नाहीं भा तो का भा, तुहूँ रहती हो, वहू रहत, शायद वही के क्रम में हो तो वही के हो जात कुछ। ठीक है, हम जाई था ना, दूसरे कामे से थे ना। कहाँ जात हो? दूसरे कामे से जाई था हम। अब भाई टोका ना करो, बीच में जा, चलो, तो टोके लागत तो हम चली जाबे? अब तहार जो इच्छा कहे तो उनकी हो, हम जाई था, अब आई हम कुछ देर बाद। तहार इच्छा हो तो जाओ, इच्छा हो तो उनकी हो। तू तो चाहता ही हो, देखो सबे सुना, का कहिन? अब तो हम्मे जाहे के परी, हम्मे हर हाल में जाए के परी। जब ई बात है कि शादी बियाह तक नौबत आएगा कि हम दोसर बियाह कर ली, ई तक मन में अपने धरे बैठा है कि तोरे लड़के नाई भैया तो हम दोसर बियाह करे जाइत है। तो आज नाई कल, आज नाई काल कई ले है, जब यही दाँत धरे हैं कि हम दोसर बियाह कर ले, तो आज नाई तो काल तो कई ले है, अब हमें जल्दी करे के परी, हम जाइत है। अब नाई माने के वे गए अपने दूसरे काम में कहूँ, और हम जाए के तैयार होके हम जाए के झरावे। आज का बात है, आज बोहनी ही ना हुई, ढोंगी बाबा के लगे कोई आवा ना है। हमारा नाम है ढोंगी, मैं करता हूँ सबका अच्छा अच्छा काम, तो हमारा नाम पड़ गया ढोंगी। ढोंगी बाबा की जय हो। कोई यहाँ तक तो पहुँच गया, लेकिन बाबा कहूँ देखाते ही नहीं है। यह रास्ता बताइन ना हमसे सब है कि हुएँ जायो, बहुत जने हियाँ से आए आए चले गया हैं। यही से कहीं नहीं अकेल ना जाए के चाहिए, हमका तो बहुत डर लागत है। वैसे हमार मर्द कहत रहा कि जाओ ना कहूँ, कोई के ऊपर विश्वास ना करो, कहूँ कोई देखात ना है, कहाँ है बाबा? हाँ, इधर, इधर रास्ता बताइन ना। आओ, आओ बच्चा, आओ, आओ। आओ, एक कुटिया में, आओ। बाबा, हे बाबा, बाबा। तो बहुत बढ़िया माल आइगा भैया। आज तो किस्मत के भाग खुल गा हमार। आज दिन तो छप्पर फारिक है। आओ, आओ बच्चा, आओ, आओ। हाँ बाबा, पहुँच गया। आओ, आओ, आओ। कैसी है गेटवा बाबा? आओ, आओ, या गेटवा है अंदरवा से, आओ बच्चा, आओ। आओ, नीचे में हिली आओ। आओ। बैठो बच्चा, बैठो। अरे बाबा, बहुत हेरा थार पहुँचन है, का कही बाबा? अरे बच्चा, सोझे बोर्डवा नाहीं पढ़े हो रहा, अगवा लाग है। अरे बाबा, बहुत थक गए हम। चला, अरे, चला। थक तो गवे के होए। आनंद रहो, आनंद रहो, खुशहाल रहे। और बच्चा, अपन हाल बताओ। बाबा, अपन हाल हम का बताई? अगर हम अपन हाल बताई तो आपके तर से जमीन हाल जाई। नाहीं बच्चा, बताइहो तब भाई हम जान पाई भाई। बच्चा, तो बताओ अपन समस्या सब। बाबा, 40 साल होइगा बाबा आवत जात हम्मे। हाँ। और बाबा, सास ससुर सब छोड़े के तैयार हैं। हमार खुद का मर्द बाबा छोड़े के तैयार है। बच्चा, दुनिया कथा ना सुनाओ, आगे बोर्ड नहीं पढ़े हो है? टोला मोहल्ला सब बोली मारत है। गड़बड़ बाबा के पास आयो है तो गड़बड़ बाबा से पूरा कल्याण कल्याण हो जाई। अइहो बाबा खियाँ आई हो तो। हाँ, बाबा खियाँ आता है जो खाली हाथ नहीं जाता है। हाँ बाबा, हाँ, ई तो हम बहुत नाव सुन के तब आने बाबा। हाँ, तो बच्चा, हाँ बाबा, यहाँ जाने रहो। 40 साल होइगा कहूँ ना गए, तो आज काहे गए? हमार नाम गड़बड़ बाबा है। हाँ, हाँ बाबा, हाँ। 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 तो बताओ बच्चा, का हाल है, दुख? बस बाबा, यही करो। सब कल्याण हो जाए बच्चा तोरे। तो बच्चा, मर्दा कमजोर उमजोर तो नहीं है? नहीं बाबा, खूब हट्ठा खट्टा, जैसे आप हो, बिल्कुल ऐसे खूब हट्ठा खट्ठा, खूब। अब हम का कही बाबा, तो बाबा, बहुत तैयार है मर्दा हमार। बच्चा के नमक नहीं है ओकरे अंदर, नमक की कमी तो नहीं है? नहीं बाबा, कुछ कमी नहीं है। जांच वांच कराए हो? हाँ बाबा, सब कुछ जांच पड़ताल सब होइगा। और 40 साल ऐसे थोड़े बैठ रहे हैं, यहाँ वहाँ बहुत दौड़न है, बस झराए फुकाम नहीं आन रहा। और बाबा, सब कुछ दर दवाई सब होइगा है। और बहुत हत्था खट्ठा है, बिना घिउ के कवर नहीं उठावत है, एको दिन दो चार चार ठो यही तो बच्चा, घिउ सब माथे टगलाई देत है, ज्यादा घिउ खवावत है तब। हाँ। घिउ ज्यादा ना खवावा करो। अब बाबा, ई तो नहीं पता रहा, चार चार भैंस लागत ही हमरे। भैंस लागत ही, यही तो घिवे तो नुकसान करत है। दाली, तरकारी में जौन कुछ बनाए थे, सब ठीक है बच्चा, अब कुछ नहीं, गड़बड़ बाबा के पास आयु है, अब तोहार कल्याण हो जाई। अब तूका हम रात में तू आयो, मना बहुत खराब होइगा देखते खने भक्तन के यहाँ। बाबा, रात में? हाँ, रात में आयो और हम तोहार सब कल्याण करब दुख। बाबा, ई तो बड़ा मुश्किल काम कह दियो। हमार सास ससुर और हमार मर्द घर से बहरियाए ना देत, हम कौनो मेर के आन है बाबा, ई जान लियो। नाई बच्चा, झोपड़ी में यहाँ बहुत बढ़िया झोपड़ी में यहाँ बनाया है, छाया है। बाबा, वही झोपड़ी में आयो, बाबा, रात में वहीं देखी भाली सन हम सबका। हम बाबा कौनो मेर तुराए का आन है, सास ससुर चला गया रहा खेते कहिया, और बाबा मर्द कहिस कि हम जाई थन तनी कामे से, हम जाई जाना कौनो कामे से गए हैं, और भैंस वैंस सब खुटिया आन है और बगिया में ही हम। बच्चा, ये खसक जाओ। और बाबा, हम चली आन है, कुछ बतान नहीं है, और बहुत रोकत रहे कि जाओ ना, लेकिन हम कहेन अब 40 साल तो ऐसे बिता दिए, रोकते ही रोकते। अरे बच्चा, हम तोहार दुख समझित हन और दुख के निवारण हम करबे तोहार। राती में यहाँ हम देखित भालित हन, जितना लेडीज आवत ही औरत हमरे पास, उनका राती में कुटिया में बलाइत हन, तब वही में देखभाल के करित हन हम। और तोहरे बिल्कुल होई हैं, ई ना है कि ना होई हैं। बच्चा, तुका गोद भर के तब जाई देब यहाँ से हम। आया हो जाए तो सोई जाए तब आयो, सास ससुर मत सोई जाई, चुप्पे उठ के चली आयो। बाबा, ये रात में कौन झाड़ फूक होते बाबा? अरे हम बच्चा बहुत बढ़िया झाड़ फूक था, रात में तो सब कुछ मजा ही मजा, बच्चा सब मजा ही मजा आवत है। अरे बस सब दुनिया के तीनों लोग देख ली। बच्चा, अब बर्दाश्त नाई होत है बच्चा, रहाइश नाई होत है, अब रात में तू जरूर मिलो हमें बच्चा। यही से कहिस रहा, यही से हमार मर्द कहिस रहा कि कोई भरोसा ना करो। जस तहार काम, जस तहार नाव, तस तहार काम। तोरे आगे बोर्ड में लिखा है गड़बड़ बाबा। हम गड़बड़ बाबा, हर मुल्क काम बहुत ऐसे तो हम, ऐसा तहार काम है। बहुत सही काम करी थे बच्चा, तू गलत समझत हो। रात में तू का समझत हो? तू सोचत हो कि अरे बच्चा, आ जाओ रे बच्चा। अरे बाप रे, बाप रे, अरे बाप रे, अरे बस, अरे बच्चा, आ जाओ। अरे बच्चा रे, बाप रे बाप, अरे बाप रे बाप। यहाँ हमार मर्द रोकिस रहा। कान खोल के सुन लो। हमार मर्द हमें रोकिस रहा कि अगर विश्वास करे है तो ऊपर वाले पे हम करो। और ऐसा ऐसा आदमी पे भरोसा ना करो, विश्वास ना करो, भरोसा ना करो। बच्चा, हम नाई कुछ गड़बड़ करी था। हम मानन नाई। हम पापी हन, हम पापी हन कि जौन हम अपने पति परमेश्वर के बात नहीं मानन है, जानो? हम पापी हन। बच्चा, हम अपने पति परमेश्वर के बात नहीं माने। इतना नीक हो तो का करी? हाँ। मना बहक जात है हमार। सॉरी बाबा। अच्छा रे दादा, अरे बाप रे बाप रे दादा। तू डारे से करियो। अरे बाप रे, बच्चा, दिन चली आयो। आज हाँ। आज तू कहाँ? आइब। आइब, आइब। आइब रतिया में आइब, लेकिन अब आइब अपने मर्दे के यहाँ, अपने सास ससुर के यहाँ और पूरे गाँव के यहाँ बलाए लेके तब तोहरे यहाँ आइब। अरे बाप रे, दादा, बाप रे, बड़ी हो गई। समझो? पूरे गाँव इकट्ठा करब कि तोहरे यहाँ झाड़ फूँक है। मार तो, मार तो करियो। अब देखो, अब देखो, अब देखो, अब देखो, हमारे साथ क्या होता है, अब देखो, अब देखो।